छत ते उतरी आ, बहुत नाची कूदी भई, महलिया मा चढ़ी बैठी। चल उतर और आलू खोदे चले का है। कहाँ चली अम्मा? अरे खेते चला, खेते, अउ कहाँ चलिया? आलू खोदे का परी हूँ, मोबाइल चलाए नहीं, काम चलाए का है। मुँह का बाली ने, जल्दी चलो, मैं चलत हूँ, पीछे ते आओ। अरे दादा रे, 2500 के फेशियल करावा, अब चली हम घामे में आलू खोदे। बतावा बहिनी, बिल्कुल नहीं। इतनी महंगी महंगी क्रीमें लगावा हम, मुश्किल के तो गोरानी हन। अब हम घामे में जाई आलू खोदे, घामे में गइन तो हमार पूरी ब्यूटी खराब हुई जाई। हाँ? इतनी महंगी महंगी क्रीमें लगावा, मुश्किल के तो उजर भइन। 3-3, 4-4 हजार की क्रीमें लगा डारा। इतनी महंग महंग सब क्रीमें लगा के अब हम चली आलू खोदे। हम न गइन आलू पालू खोदे, जाए देखा जाए खोए। ए नहीं तो, लेकिन अगर न गइन तो ये अम्मा मोरी आफत काट डरिहैं। कुछ और प्लान बनावे के पड़ी। लेकिन का दिमाग लगाई, कुछ हमार कामे नहीं कर रहा बुद्धि। जाई थे अपनी अम्मा का फोन लगावन, वह बताई। हेलो अम्मा। हाँ बिटिया बोल, का हाल चाल है? अम्मा मैं बहुत बड़ी मुसीबत में फंसी गई हूँ। का हुई गा? अम्मा हम 3-4 हजार के फेशियल करावा, एक बाद महंगी महंगी क्रीम लगावा, तब हम बहुत गोरा गई हैं अम्मा। अच्छा आओ, और अब हमार सास कहत ही कि चलू आलू खुदावे खेतवा, इतनी महंगी महंगी क्रीमें लगावा, हमार पूरे बर्बाद न हो जाई, हमार मुँह न खराब हो जाई। हाँ, यह बात तो है बिटिया। तो ऐस करो ना अम्मा, तुम ओखा बुला ले, गाँव में आ जाऊँ मैं। हाँ तो आ जा बिटिया। अरे अम्मा, मैं कहियो तो बुढ़िया समझ जाई कि ई कहे के मारे जा रही, काम के बहाने कर रही। तो ऐस करो, तू फोन लगाओ मोरी सास के अम्मा, उथे कह दे। हाँ अच्छा, मिलावत ही हूँ। तो ऐस करो, बैग वैग तैयार कर ले अपन, मैं बात करत ही हूँ। हाँ अम्मा, धरत ही हूँ फोन। हाँ रख दे, काम हुई गा अपन। ये सास मुँह का सोचती रहे कि मैं जइयो आलू खोदे, आलू नहीं तो फालू खोदब। बुढ़ंचो का चुप्पे ठाड़ी। अम्मा, ए अम्मा, अरे का हुई गा, तैयार भयो? चला, चला, टोकनी उकनी उठावा। अम्मा, हम ना जाए पइबे, हमका मइके जाए का है, अम्मा की तबीयत बहुत खराब है, तो हमका वहीं गाँवे जाए का परी। का कहो, गाँवे जाए का परी? इन सब काम पर है, तना आलू खोदे के परी है, तुम गाँवे जइहा? गाँवे आवे कहूँ नहीं जाए का, चला टोकनी उठावा, देर होती। ये बुढ़िया मोरी मानी ना, अम्मा का फिर मिलाउन लागत है, फोन न कीनिस। हाँ, का है बिटिया? अरे अम्मा, तू फोन न कीने का? अरे कीन ते हूँ बिटिया, पर तोरी ये सास उठाएस नहीं है। अरे अम्मा, पीछे पड़ी बुढ़िया, चालू चालू कहा थी, तुम करा फोन। हाँ अच्छा, फिर ते टेराई मारत हियो, देखो। तू परेशान ना हो, मैं ओखा ऐसे पट्टी पढ़ाई हूँ कि भेज देइबा। तू बैग वैग अपन साज ले। हाँ अम्मा, जाई थे बैग वैग साज लीन जाए। बतावा, इतना घाम हुई गा, या बे आई ना, सुनती नहीं यही, चाहे जितना कहे। कहते हूँ चल साथ है, और नहीं तो बाद के आ जाए, तो ना साथ ही आई ना बाद के आई, ऐसा छकाए हैं। देखा फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ समधिन, राम राम। हाँ बतावा, कैसे याद कीन्यो? अउ का हाल चाल है? हाल चाल ठीक है समधिन, थोड़ी तबीयत ठीक न रहे, उनरा बैठा नहीं हुआत है मारी तबीयत के मारे। अच्छा, तो बहुरिया नहीं यहीं का? अरे बहुरिया कहाँ है, मइके गई ही, कुछ काम धाम रहे उनका, अकेले हुई गई, पानी दवाई ले तक के हिम्मत नहीं परती है, बड़ी दिक्कत ही। अच्छा, तो बोलवा ल्या। अरे, मैं सोचती रहा कि बिटिया का अगर भेज देती हूँ कुछ दिन का, तो मोह सेवा एवा कर देती, बनी रहत कुछ दिन, मोहू का आराम हुई जाती। देखा, बिटिया बिटिया तो ना आए पाई अबे, हेन खुदे इतना काम हवे, पूरे आलू खोदे का परी ही और घर में सब काम परा है, अबे भेजे वेजे का टाइम नहीं आए। अरे समधिन, सुना तो पहिले। नहीं, तुम सुनावा उनावा ना, हम सब सुने हन। धरा फोन, काम हवे बहुत, अब अबे भेजे वेजे ना पइबे। हाँ? ए, नहीं तो बहुरिया के नहीं बोलौती हैं, बिटिया के पीछे परी हैं, नन काम देखें कि हुन काम देखें, अपन अपन देखात है मनई का। ना आई और ना कुछ, और फोन ओखे महतारी के अलग ते बोलौआ आगा। देखो का करत ही। सास के खेतवा से आवे के पहिले पहिले सर दई निकल लीन जाए, और नहीं तो बुढ़िया जाए न दे, आफती जोती डारी। या कहती ते जावा जाए। कहाँ, कहाँ डगरी हुआ? आगे आफती। सुनाई न पड़ा तो का? कहाँ चल दी ने तू बैग वैग टांग के? मइके जाई थे, कहाँ जाई थे? चुप्पे झांगा टांगा उठा के धर दे और चलो आलू खोदावे। मइके जइया। आलू नहीं तो भालू खोदे जइबे। जाई थे हम गाँवे। मानी ना, उलर के चल दीनस। आवे दे लड़िकवा का, बतावत हियो, एके तनी हिम्मत। अम्मा, अरे आ गई बिटिया, आवा, आवा, बैठ, बैठ, बैठ। ही ही, बहुत मस्त प्लान बनावा अम्मा। आ नहीं तो सास मोरी काम कराए कराए मोरी आफत कइ देती। हाँ, भले आ गई तू। तो भौजाई चली गई वहाँ नहीं है, तो बढ़िया नीक नीक खूब बनाओ और खूब बढ़िया दोनों जने खावा जाए। हाँ? अरे देख बिटिया, तो देवर आवत है। अरे तू चिंता काहे करत ही मोरे रहते? देखो भाई, वो जने है ना पाई, मैं कैसे नाटक करत ही हूँ। लागत है बुढ़िया के सही तबीयत खराब ही। राम राम अम्मा। को आए भैया, कहाँ से आए हा? पहचाना नहीं। अरे भौजी, बतावा अम्मा का कि को आइन? अम्मा, हमार देवर आए आवा है तुमका देखे। हाँ, हाँ बिटिया, अच्छा। अम्मा के ज्यादा तबीयत खराब है का भौजी? अरे का बताई बउआ, देखत हिया, न उनरे, न बैठे, न पहचाने पावे। का बतावन, बहुत परेशानी होई के। का बताई? अरे रोवो ना भौजी, रोवो ना, डॉक्टर का दिखाओ कि नहीं? आवत है डॉक्टरवा, 2 दिन में, 3 दिन में आवत है, देखे, दवाई देत है, दवाई नहीं काम करत है। जब तक खाए रही थे तब तक नीके रही थे थोड़ा, और नहीं तो फिर नहीं खराब हुई जाती, फिर नहीं नीक रहता है जीव। अरे भगवान रे, बहुत तकलीफ है बेटा। बहुत दिक्कत ही अम्मा का तो फिर। अरे बहुत दिक्कत तो है ही है बउआ, का बताई। अरे का बताई, अम्मा तो कहती रहे कि भौजी कल गई गाँव में तो उनका लेवा लाओ। अरे बउआ कौन है, ये चली जाई तो हमका एक लोटिया पानी को देई? अरे बउआ चली जाई तो को दाना पानी खाना देई? का हुई ऐसे में भौजी का कैसे लेवा जान, अम्मा के तबीयत तो बहुत ज्यादा खराब ही। अच्छा ठीक है भौजी, अम्मा के दवाई गोली करावा, नीके सुई इंजेक्शन लगवावा, जब आराम मिल जाए, नीके हुई जाए, तब फिर आइबे तो लेवा जाइबे भौजी। हाँ। अरे बउआ लेवा जइहा तो को हम यही में घुटी घुटी मरी जाब, को पानी दे वाला नहीं है। अरे नहीं माता जी, नहीं लेवाए जा रहे ना, तुम यहीं रहा, नीके दवाई पानी करावा, सब ठीक हो जाइए जल्दी ही। अच्छा ठीक है भौजी, फिर चला थन। ठीक है बउआ जा, दवा पानी तो करही के परी, अउ को करी मोरी अम्मा। अरे भौजी रोवा ना, ठीक हो जाइए, धीरज धरा, हम चला थन फिर, हैं? हाँ ठीक है बउआ, चला। अम्मा राम राम, चला थन फिर। हाँ बउआ जा, नीके जा, नीके जा रस्ता मा। गा का तो देवर? हाँ अम्मा चला गा। भारी अम्मा, तुम जौन एक्टिंग कीने हो ना कि देवरवा का तुम्हारे बिल्कुल पक्का कन्फर्म होई गई कि हाँ तुम्हारी तबीयत बहुत ज्यादा खराब ही। अउ का तू ऐसे जानत हिया का अपनी अम्मा का? सही मा अम्मा, तुम तो बहुत बड़ी वाली कलाकार आ। तुम्हारी कलाकारी कुछ कुछ हमारे अंदर है। चला गा, अब ना आई वाई कौनो। अब जितना दिन मन होए नीके खूब रहा, खूब खा पिया, हमाऊ का खवावा। हाँ? वो बुढ़ंचो मोह सोचत थी कि मैं चलो आलू खुदवावे। इतना महंग महंग हम एक क्रीम और फेशियल करवा के जाई आलू खुदवावे, हमार पूरी ब्यूटी ना खराब हुई जाई। तू काहे का जाई आलू भाटा खुदवावे? उनका काम है खुदवावे? जा, अच्छा जब ते आई है तो बैठी है, पानी तक नहीं पिए ही। जा आलू मटर के सब्जी और पूड़ी बनावा हूँ तो खा ले जाए। अरे अम्मा, पूड़ी बनावा हो? लावा लावा खा ले, भूख लागी बहुत कस के पूड़ी का नाम सुन के। अरे तू जा भीतर धरा है, निकाल के खूब खा। काम करे करे जीव अघा गा। सोचे रहूं कि मायके जइहो तो बने बनाए खूब खइहो, तो मायके में भौजाई पहिले फुर हुई गे। यूं काम करही का पड़ रहा है। 15 दिन तो हुई गे रहत, अब तक तो आलू सब खोदी ओदी के रखी गई हुई है। का हुई, अब चला जाए ससुरारे। बिटियन का कहूँ आराम नहीं रहत है, का बताई। जहाँ जा बस काम, जहाँ जा बस काम। कुछ नहीं तो खाना तो बनवही का परत है। चाहे मायके जा, चाहे ससुरारी जा, चाहे रिश्तेदारी जा। बहुत रात होइगा मायके, अब चली अपने घरे। अम्मा ते कही के तैयारी बनाई और निकल लेई। अम्मा, अब जाई थे हम अपने ससुरारे। अच्छा, हाओ, जइहे का अब? हाँ अम्मा, आलू आलू सब खोदिया हुई है, स्टोरे चली गई हुई है। अब काम नहीं है तो जाइए फिर। बहुत आलू होती का स्टोरे भेजत हिया? अरे हाँ अम्मा, मजे की होती हैं। अरे तो हेऊ बोरिया दुई बोरिया भेजवा देवा कर। अरे अम्मा, लई के को आई? चल ठीक है, अच्छा कौनो बात नहीं है, जा अपन घर दुआर देखा। हाँ अम्मा। चल अपन बैग एक तैयार कर ले।